कैसे ना बाटे? कैसे ना बाटे? ना बाटे, ना। ए! ए भाई, झगड़ा क्यों करे ना? चला जा, भाई, झगड़ा करे ना, ए। ए, रुक जा, रुक जा। नहीं करे, ये होत है। तू गलत करता है। नहीं, गलत का करता है लंबरदार? कहा तही? हाँ, बोलो। धानी पेरन सीजन I बाटे डालै के। हाँ, आई तो गा है। तो ना होए, तू चली जा अपने नैहरे। अच्छे। ना तो भैया अकेले रहिहैं और हमका तोका दुइ जने रह पाए। वहीं अकेल। तो धान खेतो बेरंगे बनावे पड़े। वो तो बनावे पड़बे करे का। तो चली तोका नैहरे पहुँचा आई फिर। नैहरे पहुँचावे के, हाँ। ऐस न करते कि जो तो अबहीं अपने सबका अटक के मरवइहैं, अपना तो कुछ करते न, गली गली छुछुआत रहत हैं, तनी के अइहैं हेमू हेमू छुछुआए के चला जइहैं कहि के। ऐस करते ना कि खेतवा बंटवाए लेते, अब अलग बेरन डाई धान लगावा जाता अपन सबके। ये सही कहत है तू। अलग डाई ऐसे रहे, दोनों जने मिलके एकदम बका दे, जितना घास हो सब बहा दीन जाए खेते, बढ़िया धानी बेरन डाल दीन जाए। और का? वो अकेले रहिहैं। और का? उनके मेहरारू छोड़ चली नहीं बाटे। और का, चली गई हैं, आ डाई के आराम से खूब बढ़िया से खाद उद डाई के बेरन बढ़िया से डाले, जान नंबर के एक के धान आपे हो। हाँ, हाँ, उनके अकेल हम, उनके साफ रहबे न करे। साफ रहबे न करे, वो कहाँ करे जात हैं? तनी के जइहैं, कर लेइहैं, कहूँ से फोन आए, निकल दइहैं, आपन सबका फंसाई दइहैं, कहिहैं ले तू सब करा, आ कहू ना सकी तो उनका हम कि चला एक बात लेकिन सही कहू तू। अपने से दुई जने रहत रहे। हाँ। वो अकेले रहत हैं, उनका छोड़ के काम करे के पड़ता। तो एक टाइम लड़ झगड़ के मेहरारू चली गई नैहरे, अब अकेले अपना करे हैं वो हम, हैं? हाँ। अब जब काम के समय आए तब वो निकल देंगे झर्र मार के। सही है। हाँ, कि चाहिन कह के। चला आओ तब की बांट लीन जाए अपनी। हाँ, कह दे भैया हमार खेत दे दे, हम आपे अलग बेरन डाउ। कहाँ बाटेन, देखात ना बाटेन। कहूँ गए होइहैं छुछुआ के। का हो? हाँ। का करता है ई? कुछ ना तो। कुछ ना करता है? ससुरारी की बात खोले रहे बस। ससुरारी की बात खोले है, घर में फूटन डालता है तू। का यार? हाँ? आ क्या था फूटन डाला था, हाँ। तो चुप्पे रहू। आ का चुप रहा है क्या है? का है ए छोटकऊ? हाँ। ये करबे अब? मेहर गुलम्मा बन जाबा तू? काहे न बनी? दुनिया बना दिया, हमहू बन जा पाए। अरे ससुर, पहले काहे ना बन गया? पहले काहे ना बन गया तू? दुनिया बनत बा त हम न बनी? ई बतावा, हम दुई परानी, तू अकेला है। हाँ, खेते सारा कौन सोन हम दुई जने गोड़ी, तू अकेले थोड़े गोड़ देत है। हाँ। गोड़ दे दे ससुर के नाती, इतना दिन से बाबू चलबा संजान थवा, हम कहे रहे कि दही लूल बा सारे के देखे ताके रहा, तो ससुर आज अलगा के सोच रहा तू। हमका दुई ज्यादा काम पड़त है। ज्यादा काम पड़त सारे, इतना दिन तो बना बना खवाए हम ना जाने तो आगे पड़ाव दिया कि ज्यादा काम पड़त है। देखा, पहली बात हाथ ना उठाया, ठीक है? मेहरारू सामने बेइज्जती ना करे हमार। ए! बड़ा है तो बड़ा रहा। मुँह में ना दे पान। ज्यादा बोलबे तो। तू बहुत ज्यादा बोलत है। चुप्पे रहो। का हम जब से आई तब से बने खियावत है? बने खियावत है। आय? चला खेते में सीधे बेरन डाले के बाद धान। हाँ, तो हम चलते हैं खेते में, उन्हें बुला के लेके आओ, जो चली गए हैं नैहरे। अरे, वो चली गया, चली गया। तू दोनों चला खेते में सीधे, ठीक बा कि ना? चला। जब जब काम के समय आए, तब तब जा अपना खेते में, हमार प्रधान बुलाए के बंटवारा कराए दे, हमार खेत अलग कर दे, हम दुई अपन अपन जोतब बहु। के हैं प्रधान? प्रधान के हैं? जब हगत रहो खड़िए तो प्रधान के नाम बुला लो सब जाते। हाँ? तू आज बनी है, प्रधान बुला दिए, प्रधान बुला। हमका कुछ ना जाए, हम बाहर जा, बाबू ना जाए। एको ना बाटब, जा। जेके बोला खोजा, बोला आवा। आ चल के सीधे धान के बेरन डलावा। हमहू ना जाब, जा फिर। जिन जाए। हमहू ना जाब, जा। जा, जेके बोला आवा, खोजा बोला आवा। जा नहीं चप्पल तो का भाई मार के जान ले। बुलाओ तो ये जाते लंबरदार ले उन्हें फैसला करिए। हाँ, हाँ, जा बोला आवा, जा। चला। आवा, चला, हाँ। लंबरदार। एक बात बता देते भाई, ये ठीक ना करता जौन तू लाते से मारता है। जल्दी चला। चुप पे लंबरदार लगे आज बताए। हाँ, बहुत बतावत है। चला जल्दी। चला। शादी ब्याह का दिन ससुर आज बताओ तहाँ कहानी हमका। ससुर का देखी तो आज के हमार खेत बंटवावत है। आपा अकेले बेरन डाल देब, धान लगा देब, खाब राजभोग। अबकी आज ना पराई लंबा लंबा राजभोग खाया सारे। लाकर सारे मुंडहा। देखित के आवत है? लंबरदार बना है ससुर। आया ससुर के नाती। बाबू कहे तोका सारे से पा लिया है, हगा शौचालय। नाहीं सारे तोका डाले है मुँह में बाँस। ससुर के राक्षस। चली बेरा रंडाई। देखित के आवत है नेकपाल के हैं नेता, कि हमार खेत बँटवा दीहैं, आवे लंबरदार हरे। चलते देखा खेत बनाए के वहीं बेरंडाई थी आज हम। हेलो। हाँ, हाँ। अरे यार, तोका कहत ही परेशान जिन हवा। कौन हा भोसड़ी वाला? आय? चला, तोहार हम काम कराए देब यार, काहे परेशान हा? ठीक है? हाँ, हाँ। टेंशन जिन ल्या। कल मिलब, आज ना। ठीक है, ठीक है। का हो? का बात है, कैसे चले? राम राम लंबरदार। राम राम, का हाल है? कहत ही आज हमार भाई बा ना, हमका बहुत मारे रहे। आ, कौनो गलती करे होगा तबे तो मारिस। गलती कौनो नाहीं रहा लंबरदार। हाँ। बस उनसे हम कहे कि हम दुइ परानी खेते में अटक के मरी थे, तो थोड़ के कार बूत कर रहे थे बस। हाँ। और बाद ही बच के मारे। अरे पागल, तोहका ननवारे से पखाई समहू सब जानित है, तोहार बाप खतम होइ गया। आज कुछ कहिन दिस तो का गलत कही? कमवा हम दुइने ज्यादा करी थे ना। अरे कमवा करत है, इतना दिन ऊ करी, सब तू सब करबे तो कौन बुरा है? चलो ठीक है, हम सब करब, मगर जब कामे के दिन आवत है, गेहूं काटे के बा, धान लगावे के बा, तो वो आपन पता नहीं का करत हैं, दोनों जने हो नैहरे चली जात हैं, हम सब अटक के मरी। अब हम चली गोड़ के बेरन डाली, हाँ, उनका ना आवे के चाही। मेहरारू के सामने मारे, हमार भारी बेइज्जती कर दे। अच्छा ठीक है, चल तो वही, लेकिन एक बात याद करे रहा, अगर बात कहा ना माना तो ठीक होए हुआ है ना। जौन फैसला करबे सब मानब। चला। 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 बतावा, आज ससुर न होते मुंडा हराम तो, अब बेटा खेत बन गयो होते। लेकिन नाही, पाछा महीना अकेल करी, उनका ससुर पाछन टाप लाग बा। जा रे ससुर, तो हम अपन का हो रखई? का हो लंबरदार? जय राम। जय राम। का हाल बा? हाल हमार ठीक है, तू आपन बताओ, काहे बिना तू जने झगड़ा करता? झगड़ा कथा करत ही लंबरदार? हाँ। झगड़ा हम जानबे ना कि झगड़ा कैसे होत है। एनसी ससुर हमका मारे तो ना जानता। चल सारे हरामखोर। बोले जिन तै। ए, शांति से। लंबरदार, कहत ही। हाँ। एनसी ससुर ये तना कहे, हाँ। चला खेतवा बनवा लीन जाए बेरनी के, ओकर बेरा ओरा डाल दीन जाए, सब दुनिया के बेरा में पड़ गए। ए ससुर का नहीं कहा खेत बांटे के चक्कर में पड़ा गा, हाँ, वही मेहरी कहे से। कहो। कौनो कायदा है? अब बताओ लंबरदार, ये अकेले यहाँ अपन बनवत हाँ खेत, हाँ? हमका सब नहीं पूछेन। कैसे ना पूछे? कहे ना चला बेरनी खेत बनवावे के बाटे, ये कहेन कि हम ना जाब बनवाए। तो हम तोसी का कहे रहे, का बांटे के हुए तबे उ करा जाए, तबे बोया खेत जोता। तो ना बटे। कैसे ना बटे? खेत ना बटे, जब पेटा से रहा हा, तिली तिली हगत रहन लंबरदारे। शौचालय हम ही ना इतना बड़ा कई दिन, शादी बियाह कई दिन। जानत ही, हम जानत ही, उहे बतिया इनका समझावत रहे हैं। आज शादी बियाह कई दिन, ससुर का तो हमार खेत बांट दे, हमका अलग कइ द्या। तो अपन मेहरारू काहे नैहरे भेज देता तू? हम कहत ही प्रधान जी, ओ, लंबरदार, हम कहत ही, इन्हीं सब के चक्कर में हमार मेहरारू ऐसे रही, ऐसे होइ गया है। इन्हीं सब के चक्कर में आपो देखे रहन, बराती के रहन। तो का उनके हम टटके छोड़ लेते हैं? टटके छोड़ नहीं, तुहिन से एक बने बने खियाओ, पहले खा ले, तो उसे तो खात रही, चाहे आधी रोटी पावे, चाहे आधी रोटी, एक रोटी पावे। आज लंबरदार, हम कुछ ना चाहिए, हमार खेत बंटवा दे, हम अपन अलग डाउब बेरन, अपन अलग डाउब। लंबरदार, सबसे ज्यादा झार हमें मेहरारू के ऊपर बा। हम कही तो ओकर तबीयत खराब है। हमरे मेहरारू के ऊपर काहे ज्यादा बोलता है तू? शांत रहा यार, पहले बतावे द्या। हमार मेहरारू 10 दिन चली गया है लंबरदार नैहरे, वही चक्कर में बेहाल है सबे। अच्छा। का तो हाँ ओका बुलावा तो बेरन डाली जाए, नहीं ना डाली जाए। अच्छा, एक बात बतावा, जब कमवा के दिन आवत है तब है वो नैहरे जवासी रहत है? हम कहत ही लंबरदार के सुख दुख पड़त के वो बता के नहीं पड़ता है। बोला गलत कहत होई तो। अच्छा, सुना, हमार बात सुना। हाँ। ना तोहरे कहती बोले के है, ना इनके कहती बोले। हाँ, हाँ, लंबरदार। हम न्याय करा, न्याय करा बात। देखा, अब इनहू सयान होइ गया है, आ तू तो मान ले है नहीं। हाँ। तो हम तो ऐसा कहब कि झगड़ा न करा। हाँ। दोनों जने ले बाँट, जानता है? एक दिन बाँटे खाई नहीं है। बाँट दे, यही बुतारू, हाँ बाँट दे, लेकिन भैंस तक बटे अब। होइ गया, उ तो है दुइ जने के। नहीं, नहीं, हमसे रहाई से नहीं ना, मैं ससुरारी की भैंस अब वो बाँटी जाए अब। बाँट गया, भैंसियो बाँटी जाए अब। बाँटी जाबे करे। सुना, सुना पहले। दू छीमी तू दुहे, दू छीमी हम। अरे यार, सुना। हाँ। सब झंझट छोड़ा और पहले ही खेत बाँटा, ठीक है? बाँट दे, यही बुतारू, हाँ तो बाँट दे। सुना। या एमू खड़ा हो जा, एमू खड़ा हुआ। एस खड़ा हुआ। देखा? हाँ। ऐसे लंबा लंबा, ऐसे मेड़ बाँध ल्या। ऐसे? हाँ। वह देखत है ना? हाँ, पेड़, नीम हाँ, का। एक ऐती तू ले ले, एक ऐती ये ले ले। अब बेरन ले डाल। ठीक है। दोनों जने धान अब किला लगाए। ठीक है, लंबरदार। यही पर से डोरी लगा के आधा आधा कैले और डोरी जिन लगाओ, वो पेड़ देखत है ना निशान? हाँ, हाँ, नीमी के। हाँ, ऐसे मेड़ बाँध ले, कहीं तू डाल ले, कहीं ये डाल ले। ठीक है लंबरदार। ठीक है? ठीक है। और चला खेतवा जौन बा, जौन लंबरदार, औरो खेत बा, उहो बँटवा जा। देखा भाई, हमारे पास टाइम ना आया है, जब बेरन पड़ गए, जब लगावे के हो तो हमका बुलाया, ठीक है? तो ऐसा करा, ठीक भैंस है, उहो बाँट द्या, ओका हम अकेले खवा पिया ना पाउब। चुप्पे रहे, अब आवाज ना निकरे। हमरे ससुरारी भैंसिया हो। शांत। लंबरदार, बराती के रहा खिचड़ी मिली रही भैंस की ना हमारे। हाँ, हाँ, सही है। तू कहता तोहरे ससुरारी के, कहता इनके ससुरारी के। खिचड़ी खा हम बैठे रहे, हमारो ससुर दे रहे हैं, समझा? कहाँ ससुर दे रहे हैं? हम कहाँ ससुर दे रहे हैं ना? तो ससुर, हमारा ससुर बाटा ना। तो बोले जिन, ठीक बा कि ना? ए, ए, झगड़ा न करा, कहा चला जाए भाई। नहीं लंबरदार, जैसे देखा बेईमानी करता है, आप घर हैं खिचड़ी बैठे रहे, हम देखा भैंस मिली कि ना हमका? हम बैठे रही ना खिचड़िया पा। बराती हमरे घर है ना अपना, तो कैसे इनके होई गवा? तो मैं हिस्सा हमारो बाबा सो खिचड़ी बैठे रहे, बस हम पाए रहे। खिचड़ी बात ठीक बा। चलो, ठीक लेकिन है। बटे ना। कैसे ना बटे? कैसे ना बटे? ना बटे, ना। ए! ए भाई, झगड़ा करे ना, हम चला जाओ, हम तो आई झगड़ा करे ना आया, ए! ए! रुक जा, रुक जा। उठा, उठा। चिल्लाई करे ये होत है। तू गलत करता है। नहीं, गलत का करता है लंबरदार? क्या लंबरदार? जब, ए, उठ। सुना। सुन, सुन। हाँ, लंबरदार। सुना, एमू सुना। हाँ। हम तोका भैंसी वाला सॉल्यूशन बतावत है। हाँ, सुन, बतावा। दोनों जने चारा काट के लाए खियाया। हाँ। भैंस लागत क्या है कि ना? हाँ, लागत बा। तो एस करे, दुई छीमी तू दूध, दूध खाया और दुई छीमी ये दूध, दूध खाइए। ठीक है? जब ठाठ हो जाए, तो बेच ले, आधा पैसा ये ले लिए, आधा पैसा तू ले ले। बहुत सही फैसला करे, बहुत सही फैसला करे। ठीक है ना? मंजूर बा। जाइब हम? हाँ, जा। सुना। हाँ, लंबरदार। तू सब झगड़ा ना करत जाए, ठीक है? ठीक बा। हाँ, आ नहीं तो ठीक होए, होए ना। ठीक बा। लंबरदार। का भा? सुना, कहत ही? हाँ। भैंसिया के दूधवा अगवा का हम दुहब कि पछुआ का? नहीं लंबरदार, पीछे के छीमी में दूध ज्यादा हो तो का हम ना देब इनका, आगे के दोनों दुहैं। भाई देखा, झगड़ा जिन करत जा, आगे पीछे से का मतलब है? नहीं, पीछे वाले में दूध ज्यादा रहा। हम अकेला खवाओ भैंसी के ना। अरे यार, अगवा वाले में दूधे नहीं तू। अगवा हम का दूंगा, भैंस के चारा दिन जाता है। एक दिन तू कोयर खियाए बाल के, तो एक दिन हम खियाओ कोयर बाल के। ओकर खियौबे करबे, समझे? लेकिन हम पीछे वाले दोनों छीमी दूध दुहा। सुना, सुना, हाँ। हमार बात सुना। चार छीमी होत है ना? हाँ। एक आगे, दो पीछे। हाँ। दो आगे, दो पीछे। हाँ। तो बगल बगल के एक आगे, एक पीछे तू दे है, एक आगे, एक पीछे ए दुई। ठीक है? ई सही कहत है लंबरदार। ये लखा था हम ठीक बा। खियाई बाल के आ ठीक है ना? ठीक बा। ज्यादा होशियार बनता है। होशियार। फालतू बोला जिन फालतू। ऐसा ही कहत है, तू ही सारे लुल्ला मेहरारू के चक्कर में जोन करत है ना, हम सब जानत ही। इतना दिन सरसों खियाए पियाए ना, आज तू नौटंकी फाने यहाँ। ठीक बा लंबरदार। ठीक है ना? ठीक बा, और झगड़ा ना करा। ठीक बा। अब खूब पिया पिया मोटवा में दुबरा गए हैं इनके मेहरारू ना, अब मोटाई अब बोलो जिन सामने, ठीक बा? अच्छा, भाग जाता है। हाँ, पी पी के का कहे? अच्छा, चला, झगड़ा जिन करा, चला। ससुर, चला जा यहाँ से, आँखें के सामने से अब। हाँ, सामने। ससुर मेहरा सारे। ससुर जानता है तो का सारे मुँह में डाल दे, भाई, बांस मारेंगे होते हैं। हम मेहरा हा, तू ना मेहरा हा। हाँ। अरे तू ही सिखौती नहीं यहाँ सब। जानत हो। जा।